अरे बनवारी के बाबू, का बताई का न बताई, आज त मोटकी और ललकी यस हमसे लड़ी भाई। बाल्टी के टंगना टूटि गवा, लेकिन बाल्टी ना दुइनो छोड़ी, ना छोड़ी त ना छोड़ी। इतनी कुकुर मेहरारू हैं वे दुइनो, बहुत भाई, बहुत डाइनी है, बहुत लड़ंका बाटी, उनसे दइये हारे। मनई त हार ना सकते, उनसे भगवानो हार जइहैं। मनई त मनई नहीं है, मनई त जल्दी से उनसे लगबे न करे, लेकिन भगवानो न लागे के कोशिश करिहैं। इतनी कुकुर मेहरारू बाटी वे दुइनो। अरे त बनवारी के माई, तुहू त न कटप्पन करत हू, का करे गए उनके हरामजादिन के लगे बाल्टी मांगे? तू हमसे बताए होतू, तो हम जाके बाल्टी बाजार से ना लाए दीत, का करे गई बाल्टी लावे? जब वो दुइनो बाल्टी लइ गए रही, तो लइ जा दे होतू, तू ना ले होतू उनके दुइनो बाल्टी। आई बाटू भाई के बहसबाजी करे, गई हुआँ बहसबाजी किहू, लड़ाई किहू, झगड़ा किहू, उनको तू उनका गरियावे, तू का गरियावे, ई कोनो तू का गरियावे के, ई कोनो बात ही आते? हरदम की चाही ना दे रहा तू, हरदम की चाही ना अच्छी लागत, जान गऊ कि ना बनवारी के माई? ये थोड़ी बाल्टी टांग गई हुआँ, उनके भाई बाप गरियावे, उनके भाई बाप गरियावे, ई कोनो गारी आए दिए, ई कोनो अच्छी चीज आते? जी सुने गाँव देश के मनई बगल के गजब ससुइया पतोहिया लड़ती हैं, तीनों चारों। नहीं तो सबके शर्म लिहाज लागत एकदम से, एकदम नाक लिहाज धो के पी गई बाटू। अपनी इज्जतिया का ख्याल ना कर तू, तू जइ जनी बाटू, तइ जनी। तो दुइनो एकदम से बेशर्मी होइ गए हैं, वही साथे तो तू बेशरम होइ गई बाटू। तोरा नहीं ना इज्जत लिहाज ना कर कौनो चीज के, एक पैसा के 5 रुपया बराबर ना आते सबके, कौनो चीज के ना ना शर्म। अरे दादा, तू ना जनबो, अम्मा आपन बहादुरई देखावत ही, बहादुरई देखावत ही, जनते ना है, अम्मा दुई खान करत ही, इनके हम जानी थी। जैसे करत ही, यही सब बड़की अम्मा लड़ी ही, आने से ना लड़ी ही, हम सब जानी थी अम्मा का। ये करठऊ हैजा कटऊ खाए ना बैठा है, ए बैठा है हुआँ कबुअदन गढ़े, ए कबुअदन गढ़े, खा लिया चुप्पे डुअल जा, नहीं धरा बा सोटवा, अब वही सोटवा दो तीन सोटा तोहरे लगाउब, बस तू अघाई जाबा खाए के, अब अघाई जाबा तू। तोरे बहुत कानून आवत, पाँच अंगुर के बाटिउ नाही कि तू बात तोरे बड़ी बड़ी आवत है। हाँ अम्मा, हाँ, लगौबू तो है, ये बतिया सही सही कहि दी थी, तो बतिया खराब लगबे करत है, बतिया खराबे लागे। हम तोहार जानी थी अम्मा, वही दिना जान लेहने, जब बुआ के दुइनो बिटिया बेटौना आवा रहे, तबे तू दुई खान की हो, तबे तू, तो तोहार हम जानी थी, तू हमारे सबकी ताई तो सबके माया नहीं, नहीं 1 रुपया के, तब कहा तू बड़की अम्मा के मोहाबू हमरे, हम तो अपनी बड़की अम्मा के मोहाबे करी थी, बोला तू ना मोहातू अम्मा, तू ना मोहातू, तू बड़ी ऊ हौ, मुड़कटिन, जक काट मुड़कटिन, वही मकई है, मुड़ काटे वाली मकई है, अम्मा। कबो तू यहरी घर जाबू, कबो वहरी घर जाबू, कोनो पता ना रहते, तू कौनी वाली घर के जाबू। पाँच अंगुर का हौ नाही, तोहरे बहुत बड़ी बड़ी बात आवत है। एका दखिनही समझा ले, समझा ले, खा ले सूधे सूधे, और डुअल जाए नहीं, अब्बा एक हम पीट पाट डारब, हमरे बहुत गुस्सा लगुआए तो बता दीत है, ई करिया ठा, कलुआ। ए कलुआ, सूधे खा ले, खा के जखियल, इनके मुँहे ना लाग, नहीं अब्बा तोरे दिया दो तीन चप्पल ना, तो तोहार दिमागवा शुद्ध होई जाए। किराहू, उछिन्नी काटू, हड्डी कटाऊ, बहुत तू जौन बारा हो, तोरे बहुत बकतही आवे लाग हो, बहुत तू कला भरत है। अरे छोटकी दुलहिन, उ कलुआ गलत ना बोलत है, उ सही बोलत है। ये बूढ़ा जौन है ना, ये बूढ़ा कवना है ना, इनका हम सहुरवा सब जानी थी। ये पतोहन का ये खान ना देखती, ये कौनो को ज्यादा मोहइये, कौनो को कम मोहइये, कौनो को ताई जान दे दइये, कौनो को ताई इनके बारी जाए कुछ रहबे न करे, इनका हम जानी थी, ऐसे करा थी ये बूढ़ा। इनके बूढ़ा के सहुरवा हम जानी थी। तब कलुआ देखे बा तो लड़का है कहे ना, सगियान ना कहे तना कहे, लेकिन लड़का कहिए, जौन देखे रहे ओका कहिए जानिउ। छोटकी दुलहिन, तू ज्यादा हमरे नाती का बोली ना का जान लिहू। देखियो मम्मी, देखियो, दादा हमारी बात से बोलत है, दादा हमारी बात से बोलत है, हमार गलती ना है, एमा सब गलती अम्मा के बाय, सारी गलती नहीं अम्मा के बाय, हम इनका जानी थी, तब तो बड़की अम्मा अलग होई गई, आने से ना यही से अलग भाई बाटी बड़की अम्मा, एका मनाए ना, ये दुई खान करत, दुई अखी करत ही बड़की अम्मा। जानू मम्मी, तू ना जानतू, हम इनका सहुरवा जान के पढ़ ले, रग रग से इनके वाकी नहीं, मम्मी बूढ़ी की। ये मतलब बुढ़ौनू, हमही खराब यही, हमही खराब यही तू का? तोरे नजर में हम खराब यही, ठीक है, मब्बा घर छोड़ के जाब चली आज, काहे घबरान हो? तोहार घर छोड़ देबे आज हम, तोहार घर आज हम छोड़ देबे। हम जब खराब है तो ले ले पतोहन रहो, तू तीनों पतोहा ले ले, रहो तीनों पतोहन का, हम चली जाब तोहार घर छोड़ के, फैलहर होइ जाए तू, तू बुढ़ौनू टुढ़ौनू, तू नहीं पतोहन वाली करबो, ए मनई वाली ना करबो तू, तोरी बुढ़वा की भला करे। अरे अम्मा, जौने दिन तू घर छोड़ देबू ना, ओई दिन तोहार घर आई, तोहार जियरा आई घरे में रहे अम्मा, तोहार घर कैसे छूटे हमरे समझ में ना आवत है। तोहार जीव ना निकले अम्मा शुद्ध, ए घर में रहे, तो तू कैसे छोड़ के घर से जाबू भला? हमरे समझ में ना। अरे चली जा तू अम्मा, तो हमें मनमानी राज या जौन मन का तोन खाई तो निकाल निकाल घर से। तोरे मारा कोठरिया में हलाई नहीं पाई, तला मारे रहा तू अम्मा। देखा देखत या बनवारी के माई, देखत या, एक ठी लड़िका तोहरे ऊपर हंसत है। यस तोहर सहूर होइ गया आज, यस तू होइ गयू, तू इतना तोहरे शर्म नाय लाग, लिहाज नाय लाग कौनो चीज की ताई। हंसब ना कलुआ, करत हऊ तू हमरे ऊपर, तुहका तूर तार डारब, उठब तब्बे। एका जान ले थरिया बहाए के मारब बही खाना वैसे तुहका। खाब ना बही वहाँ तरे मारब भात चसे, बस परे जाए की। अरे सबई खाए बैठा हा कि कविता पढ़े बैठा हा? कविता पढ़े बैठा हा? जवन होइगा तवन होइगा। अब खाए बैठा हा, खा लिया तो कविता पढ़ो। का बूढ़ा बार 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 कब बस के है बाटू? खाते के बरबरावा जात है। खा लिया जा बरबरा, जितना बरबराए कोई। खटिया पहुँच जा, कविता कहा खूब। केहू तुका बोले डांटे ना, रोके ना। खात के बार बार, बार बार, बार बार, बार बार, न जानी बर्रा चबाए हैं, न जानी केतना बोला थी बूढ़ा ये। का खाई ललका ना, का खाई, का खाई भतार काटा, जौन सहुरा अपने बेटौना सिखा देहे बाटू। देखत हा का का बोलत हैं, इनका ना तू रोक सकतू, डांट ना सकतू, का कहत हा भैया, ऐसे बोले के चाही केहू का? ये इनके सहूर बा, ये सहूर सिखावते अपने बेटा बिटिया का तू? का हम सिखाई दी बूढ़ा? का हुआ हमका घोर के पिया दी? का हमका कहे न कैसे बोला? जैसे देखा था वैसे बोला था, जैसे कहे हुआ वैसे जानता है। का लड़िका है, सगियान ना बोलिए तो ना बोलिए, लेकिन लड़िका ना छोड़िए, जानती है बूढ़ा। लड़िका तुरंत ही कह दिया थे, लड़िका ना जानते कि खराब लागे कि नीक लागे। एका तुहू जान लिहू आज। त लड़िकन के सामने नीक और खराब ना करा करो, जौन करा करो सही करा करो। जान गई बूढ़ा? जैसे तोहार देखिए लड़के, वैसे सहूर अपना करिहे, वैसे सहूर देखिए, वैसे सहूर पइहे। अहे तो का तू बोलू, डांट ना सकतू? भैया होई बतिया काहे बूढ़ी का बोलत हा, अम्मा का बोलत हा, ऐसे ना बोला करो तू। तू कुछ कह नहीं सकतू, इनका डांट मार नहीं सकतू। सहूर बहुत नीक सिखाए बाटू, अबही नहीं तोरे चुरकिया पर से मुतिहे निचवल बहे, घबरान काहे बाटू? तोरे चुरकिया पर से मुतिहे हगी हैं, तो तोहार दुलरवा संभाल जे, जौन तू दुलार इनका सिखाए बाटू। सासू झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कई देना। सासू झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कई देना। आपन थरिया, आपन लोटा, अपनी वरिया कई लेना। हमरे नैहर के बटुआ, हमरी वरिया कई देना। सासू झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कई देना। सासू झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कई देना। आपन खटिया, आपन मचिया, अपनी वरिया कई लेना। आपन खटिया, आपन मचिया, अपनी वरिया कई लेना। हमरे नैहर के पलंगवा, हमरी वरिया कई देना। हमरे नैहर के पलंगवा, हमरी वरिया कई देना। सासू झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कई देना। आपन नतिया, आपन नातिन, अपनी वरिया कई लेना। आपन नात, आपन नतिनी, अपनी वरिया कई लेना। हमरे मैया कई दमादवा, हमरी वरिया कई देना। हमरे मैया कई दमादवा, हमरी वरिया कई देना। सासू झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कई देना। सासू झगड़ा जिन मचावा, हमका अलगे कई देना। जा बड़की जिज्जी, गजब यहाँ तने जोर जोर गावत या कि घरा ले सुनात है। अतनी सुद्धी गइया बा देखत या, गोड़वा नाही उठावत है कि गोड़ उठावत हुए। तनी बढ़िया गाय है बेचारी। आन गाय होती तो मारती एक लात, जा गिरतू आरी बाल्टी गिरते वैसी जौन धई के बाल्टी भुईं में गारे लियत यहाँ लपर लपर। अउर गइया देखत हा उचकती पुचकत ना इतना बोलती हा तू। ए का बहिनी ललका उचुक जाए तबे तुहे खुशी बा का? इतना बढ़िया बेनहत कई के गारी ता, खवाई ता, चराई ता, तब वो हमार गइया हमका हमसे न लगी है। तो हद के बात यह बहिनी ललका। अरे हमका एक रोज में बहिनी चीन्हे लाग जानू, हमका चीन्हे लाग हमार गइया। तब तो देखत या कैसे लागत या है। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो तू सही न कहत या, तना गोड़ तुरावा जात है। आखिर सुधे सुधे गइया ना लगी तो अपन सबके जीव निराश ना होइ जे। भगवान अपन सबका इका जानती है, लक्ष्मी आए देहे बाटे, लक्ष्मी अपने घरे आई है बड़की जिज्जी। जानती है, कमाए खाए का ढर्रा है, भगवान हमें तुम्हें दिखाई दिए। अब हमार तुहार यही इतने में, अब ऐसे मजे मजे खवावा जे, गारा जे, लगावा जे, गोरू चरावा जे, बढ़िया एम अपन सबका खर्चा खुराकी निकसा करे बड़की जिज्जी, अब टेंशन ना न कौनो हमें तुम्हें। हे बड़की जिज्जी, बाल्टिया तो बुढ़िया सबेरवा फरुआए डाइस, तुरुआए डाइस, बैठ बूढ़ गए, का करी? पेटिया में से निकारी बाल्टिया काठी जाई, घर से निकार के ले आई, कामा भरे पानी। भाई, एक्को ठी बाल्टी नहीं न अब। का करबू ललका बहिनी, जब बूढ़ा भतार काटा बरिन रही, फरुआए डरबे करिहे। यही से गारिन दिया के मन कहा था बूढ़ा टूढ़ा का। जा एक ठी निकाल लिया बहिनी बाल्टिया, चाहे अपने पेटिया में से, चाहे हमरी पेटिया में से। बिना बाल्टिया निकाले कहाँ से पनिया भरा जाई मऊ तू? यह मना कहत है, जौन भरी बाल्टिया गारत है मोटकी भतार काटी। एक सोटा मारी वही गोड़वा में गइया के, अब मारी एक लात वही लागे दुधवा के बाल्टिया, आ दुधवा जाए बहरिया परे, मुँह से उनके मटकाना भैंसिया का टूट टाट जाए। बैठ के जौन धई के पलथिया के मचवा है, बैठ के गारत हैं, त गार लिए मटकाना भतार काटा दूध गारे बैठी हैं। आ का जानी कि एकर मत बौरान रहते, सुंदर गइया हाँक दीस खोल के। देखत हो, कितना बड़ा बड़ा थन है बाय, 2-2 किलो तक थन है बाय गइया के। आ 5 लीटर दूध गार के धरे बाय बाल्टिया, अबहीं गरती नहीं है। यस हम कहित है, एतरी नीक गाय है, तनी सुंदर गाय हम कहित है, कहूँ देखबै नहीं भाई। एके तो लाटरी लागी हम मटकनी भतार काटी के। अरे ए बहिनी ललका, अरे जा तू बाल्टिया भर के बा, भगनवा ले तू हम गार ली दुधवा हो, एमा माए ना लागत है बहिनी। हाँ जात है बड़की जिज्जी, लावत है, जब भर के बा बाल्टिया लावत है भगनवा, वही में गार लिया, नहीं तो भर दिए तो हमार धरबू भुईं मड़ाए, आ मार दिए लात अड़ाई जाए भुईं में गाय, ऐसे भगवान ले वही में गार लिया।